अरे, बहुत दिन के बाद घूमे टहरे जात हई, चली देखी का माहौल बाटे खेत खरियाने के साला। ये रहिया होए हमने यहाँ तक। ई का यार, हमार खेतवा कहिया खोदवाए दीन, बगैर हमें बताए। अरे यार, कैसे चढ़ी यार? अरे यार। No, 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 no. ये दोनों का करथन भैया हुए? Oh no! अरे देखी। हमको बचा लिया यार, पता नहीं के गड्ढा खोद दी यार, हम गिर गए। का बोलत है? कहाँ है हो? अरे कहाँ गए हो? हमें बचाया। यार, हमें के बचाए, पहले ही बताओ। वो के करता यार, हमें तो समझ में ना आवे। का बोलत है यार? ओ, यार, बचाई ना, ऐसे तो बचाया ना। हाँ, बाटे। ओ, शुक्रिया, शुक्रिया भैया, बचा लिया हमने। पता नहीं के गड्ढा यार, खोद दिए रहा इसे। क्या बताई? चलिए। हाँ, चला। पकड़े रहे यार भैया। का बोला? सरदार, इस समय कोनो उधर देखाते ना है बोनी पट्टा। वही पीने जाते ना, चला लूट यार नहीं लोग के। हाँ, वो जौन तीर मिला जाता है। हाँ, हाँ, हाँ। चला, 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 चला। रुक, रुक, रुक। माल निकाल, माल निकाल, माल निकाल। कौन रे माल वाल मांगत भाई? कुछ तो ज्यादा बोलत है बे। निकालो। चेक कर तो एक थैलिया। अरे, ओका पकड़, कौन खोले रहा है? हाँ, इनके हुई। अरे भैया, अरे भैया, जा, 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 कुछ ना। अरे, अरे, मामा, भैया, भैया, ओ, ओ, ओ। निकालो, निकालो। का लिए इतने? का लिए? अरे भैया, भैया, अरे, अरे, अरे। आज इन लोग के पैसा लूटेन, खूब मजा आई होए, इनके लोग के समझ में आई होए। हम तो लुट के बर्बाद ही, का देखे के पड़तो धरती पे, अच्छा भाई हम आने रही।